अरे बच्चा, कुछ बनायु खायु कि नाई बनायु खायु? नहीं मम्मी जी, अभी कुछ नहीं बनाए हैं। ये बताओ आप कि चली गई नैहरे सासू माँ, अकेले घर में हैं, दो ठो गाय हैं, भैंस हैं, फिर उसके बाद में चौका, बर्तन, झाड़ू, पोछा सब करते रह जाते हैं। ऊपर से एक लड़का है, तो कितना काम पड़ जाता है, कहाँ से इतना जल्दी में बना खा लेंगे मम्मी जी? अरे बच्चा, तोहार सास ऐसे ही करत रहिन, जैसे देखत रहिन तैसे चल दियत रहिन उठाए के गठरी नैहरे। दादी माँ, जब से मैं आई हूँ यहाँ पे, तब से यही देख रही हूँ कि मेरी सासू माँ किस तरह से कर रही हैं मेरे साथ। ये बताओ, रसोई में जाओ तो अकेले काम हो जाता है, समय नहीं लगता है? कभी कहेंगी ये बनाओ, कभी कहेंगी वो बनाओ, कभी कहेंगी इतना पकवान बनाना है। अब बताओ, अकेले हम, एक बच्चा है ऊपर से, कितना पकवान बना सकते हैं? या बच्चा, का करबो, सबर करो, वही मेर के तोहार सास ही। ऐसे हमरे साथे करत रही, जैसे देखत रही कि हम गयन हैं चूल्हा किनारे, तैसे ओकरे सोग निमाई जात रहा। लइके गठरी उठाई लेत रही, नैहरे चली जात रही। लेकिन दादी माँ, एकदम से मैं तंग आ गई हूँ इस घर से। मेरा दिल यही कहता है कि मैं घर छोड़ के कहीं दूसरे जगह चली जाऊँ। अरे नाही बच्चा, ऐसन ना किहौ, ऐसन करबो त टोला मोहल्ला गाँव गढ़ी के वह तोहार मोटकिन ससुइया कहाए लागी। लेकिन दादी माँ, आप ही बताओ, जब घर में तीन ही लोग हैं तो बच्चा नहीं लेंगी मेरा, तो मैं कहाँ से पकवान बना के दूंगी उन सबको? चाची तो कहती हैं, हमें नहीं चाहिए बच्चा, हम नहीं किसी के बच्चे का नौकर हैं, लेकिन सासू माँ को तो लेना चाहिए, वो भी नहीं लेती हैं मेरे बच्चे को। अब बच्चा लेके बताओ, मैं कितना पकवान बनाऊं कि सबका पेट भर जाए? बच्चा, कुछ न करो, अपन लड़िका लइके और पेट दबाए वही बेड पा सूती रहो, उतरबे न करो। जेकर गर्ज कही, जेकरे भूख लागी, ते उठ के खाना बनाए लीहैं, काम कइ लीहैं। दुई चार दिन ऐसे तानी दियबो, अकस्मात तोहार बूढ़ा ठेकाने पाई जइहैं। हाँ दादी माँ, यही मेरा भी दिल कहता है कि उनके साथ ऐसे ही करूं। अच्छा दुलहिन, तो कहाँ गइन ही तोहार बूढ़ा? बताइन है कुछ कि नाई बताइन ही? दादी माँ, बता रही थी कि जा रहे हैं नैहरे, नैहरे गई हैं। उनके भैया का तबीयत खराब था ना, इसी वजह से वो गई हैं। या बच्चा, हम काव कही, जैसे अब्बे आई तैसे कही, कुछ नहीं हमरे पतोहिया के सिखौते ही, सिखौते ही और कुछ नहीं करत ही। तो बताओ, अब के जमाना में केहू सिखवे लायक है कि केहू सिखे भोरे ऐसे चली? अरे सासू माँ, उनकी एक सोच गलत है। बैठी हियो, बैठी हियो बूढ़ा, बैठी हियो। मने तू पहुँच गए चार दिन खातिर नैहरे का, कि तू बैठ के हमरे पतोहे सिखवे भोरवे लागियो। हम जानत रहन कि जैसे हम घरा छोड़ के जाबे तैसे तू हमरे घरा जाए के गड़हा करे लगबऊ। अरे बच्चा, हम काव गड़हा किहन है? का तोहरे पतोहिया के सिखैत भोरैत हन? यही के नाता हम छोड़ के गए रहन नैहरे कि देखित हम ये 10 दिन कैसे गुजारिश करत ही, कैसे बहारत टारत ही, कैसे माजत सैतत ही, कैसे लड़का देखत ही, कैसे पकवान बनाई के दियत ही सबका। और कहूँ हमें मालूम नहीं रहा, हम जानत रहन ना कि जैसे हम घरा छोड़ के जाबे, जैसे तू वहाँ से चल देबो गड़हा करे खरती, हमें कुल मालूम रहा। का हुआ रे मोटकनी, का कुजबुज कुजबुज करत ही? देख लियो निरहू, देख लियो, चार दिन खरती नैहरे डोल के काव गएन कि तोहार महतारी बैठ के हमरे पतोहे का सिखवत भोरवत ही। आखिर हमार महतरिया तोरे आँखी में गड़त ही रे मोटकनी? हाँ, अबे निकाल के चप्पलवा और लागब भड़ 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 मारे। देखत हो बनवारी भैया, देखत हो, चार दिन खरती नैहरे काव गएन कि तोहार महतारी बैठ के हमरे पतोहे का एकदम से सिखवत भोरवत ही, ई कौनो अच्छा काम करत ही? ओकरे बाद में हम बोल दिहन तो आया है वहाँ से निरहू मारे खातिर, कहत हैं भाग जा यहाँ से, नहीं तो अब चप्पले चप्पल मारब। अच्छा बनवारी, तू ही बताओ, बित्ता भरे के लड़िका है, बताओ कैसे बहारी, कैसे माजी, कैसे चौका बर्तन कई के दी और कैसे पकवान बनाई? यहमें अगर हम डांट दिहन तो कवन गलतिया किहन? उनके पतोहिया के हम सिखे भोराई दिहन। ऐसे ही हमरे सथवा करत रही, तो पतोहियो के सथवा वैसे ही करे लागी। कि गठरी उठाई लियत ही, नैहरे चली जात ही। अरे काव निरहू भइया, तू मेहरारून के मुँहे लागत हौ। चला चल के बहरवा बैठा जाए। नाहीं बनवारी, छोड़ो हथवा तो बताई हम, छोड़ो, छोड़ो, ई मोटकी के बहुत चर्बी चढ़ी गा है, तो एकर हम उतार दिया घंटा में। अरे चुपाए जाओ बड़े जने, का मेहरारून के मुँहे लागत हौ? तू तो और जैसे मेहरारून के जबान पकड़ लियत हौ। तै चुपान रहो दखिनहिया, तै बीचे में ना बोला कर, नहीं तो हमसे बुरा केहू होई नाई कि केहू होई जाई, इतना जान लिहे। या दादा, लागत है बड़े जने हमरे ऊपरा गुस्सान है। नहको आए रहन जिज्जी के सथवा, ना आई होई तो नाई गुस्सातइ, लेकिन हम बहुत बड़ा गलती कइ दिहन कि जिज्जी के सथवा चली आएन। तो तै का करबे रे निरहुआ दहिजरी पूत, का करबे? तोरे इतना हिम्मत है, हैं? तोरे इतना हिम्मत होइगा है, तोर माई इतना दूध पियाए दीन ही। अगर तै अपने माई के दूध पिया हो तो हथवा लगाए के तो दिखाई दे, फिर देख तू हम कवन हाल करी थन। काव करबे रे, काव करबे रे मोटकी भैंसिया, काव करबे? काव करे लायक कहिस? ते अगर वैसे होते तो देख लिहा पतोहिया के, ओकरे बाद में बित्ता भर के लड़िका छोड़ के नैहरे चली जातिस। बताओ हमें, खाए खाए चकिया घत मोटान हिस, दुई अथरा अथर लियत हिस, अथर के वही खटिया यहर से करवट लियत हिस, वहर से करवट लियत हिस, तनिक भर बाझत है उठाए के गठरी नैहरे चली जात हिस। या दहिजरी पुतवा निरहुआ, ते हमार खाब निहारत है, पहिरब निहारत है, तोरे इतना टूटी परी गवा। दहिजरी पुतहु, नहीं तो तुम्हें भगवती माई लूट के लइके जाए। चुप हो जाइए सासू माँ, क्यों आप इतना बोल रही हैं? जब से आप पहुँची हैं तब से आपका जबान इतना ज़्यादा चल रहा है जैसे कैंची। तू ही तो हुआ कुल, तू ही हुआ वठ बिदराही, तू ही हुआ। अगर जो कहूँ तू ऐसे न लगाए बझाई होती तो आज निरहुआ दहिजरी पूत ऐसे नाहीं कहि दियत। ओकरे इतना हिम्मत नाहीं रहा कहाई भरे। भतार काटो बिटिया, आई ही हमरे घर में राज करत ही। एक कवर खाना बनाई दिए होते तो टूटी पड़ जात है इनके। भतार काटो बिटिया सबके सिखाए भरेन चलत ही। ये नाहीं जानत ही कि कितना भारी दुख हुअत है। वैसे हम गए रहन नैहरवा भाग के, कितना दुख दियत रही, रहत रहन घर में तब। छोड़ दियो बनवारी भैया, छोड़ दियो हथवा, हथवा छोड़ो तो बताई हम, छोड़ो। अरे नाही निरहू भैया, अब्बे मार दियबो कस के, कहूँ लाग जाई ठाव कुठाव तो चल के अस्पताल में भर्ती करे के परी, इतना पैसो नाही है, तो काहे इतना तू उबाल खात हौ? नाही बनवारी भैया, एकरे ज्यादा चर्बी चढ़ी गवा है मोटकी के। एका पठाई दी, मारे कूच के जाए वहीं अपने नैहरे रहाए। देखी केतना दिन नैहरे रही पावत ही। या निरहुआ दहिजरी पुतवा, अगर हमें नैहरवा रहाए के होत, तो हमार माई दादा का करे बियाह की नहरिया दहिजरी पुत, बहुत सुंदर रहे थे, अपने घर ही नहीं राखे रहती। चुपाए जाओ निरहू भैया, चुपाए जाओ, मोटकी भैंसिया के वैसे जबनिया ही है, ओकरे जबनिया में ताला नाई लागी, मार नाई चाहे काट ढरबा ओका, तो करी उहे करमवा। तू बिचवा में ना बोलो अम्मा, तू ही हुआ काले घर। तू अगर आए के ओकरे पतोहे के लगे ना बैठी होती, तो वैसन उ करबे नाई करत कि ऐसन कहा तो वैसन करे लागत। तो एकरे माने हम ही बुरी हिन। तोहरे पतोहिया के लगा आइ के बैठ गए तो तोहरे पतोहिया के सिखाइत भोरइत हन। उहे आई ही जैसे कहत ही सिखाओ भोरो, और का करबो? जैसे पहुँची ही तैसे कहिस ही जबनिया। तो तुहूँ उहे बतिया कहत हो, आखिर हमरे ही जरिया से पाया हो ना। हाँ अम्मा, उ तो जानित हन, लेकिन तनी तुही अपने मुँह में ताला मारे रहो। काव ताला मारे रही रे निरहुआ दहिजरी पूत, काव ताला मारे रही? हरदम मेहरारू मुँह निहारत हस कि ई न हुआ कहूँ डिब्बा घत फूला हुआ है, और हरदम मुँह फुलाए रहत ही, हरदम मुँह फुलाए रहत ही। आज 4 दिन से दुआरा नाई बहारी गा है, हम यही दुआरा बैठे बैठे देखित हन। तो बताओ, पतोहिया से नाई कहबे, नतोहिया से नाई कहबे, चार जन से नाई बतुआबे, तो आखिर करब का ओमही? आखिर काहे यही मेरवा कमवा करत ही? इतना नाई ते समझावे लायक हस, इतना मूड़े चढ़ाए लिहा हस अपने मेहररुआ के। देखत हिउ जिज्जी, बूढ़ा दिहे ही उल्ला प उल्ला। अब तोहार पतोहिया काहे तोहरे कहे मा चली? तू टेंशन ना लियो दखिनाही, अगर पतुआ हमरे अंगुरी पे नाई नाचिस, तो हम ओका यही लागे लुगरी लइके नैहरे भेजाए दियबै। हम केहू के नाई सोच सकिथन कि केहू के सोच लियबै। अरे बड़की भौजी, तू ही तनी नियमर होई जाओ दादा। हम तो तोहरे चारों जन का, तीनों जन का समझावत समझावत एकदम से परेशान होई गयन। बाबू, भैया, बहिनी लोग, दीदी, अम्मा, काकी लोग, सभे देख लियो, हम चली गए 2 दिन खातिर नैहरे, तो बैठ के हमरे पतोहे का कैसे सिखवत भरवत ही, केहू से बांट के अलग होई जाए। मने ये है कुल काम अच्छा हुअत है? तोहरहू सभे देखत हो, तनी बताओ हमें कि यही मेर का करे के चाहिए है कि चाहे जेकरे पतोहे के सिखे भरे कैसे चाहे जहाँ भगाए दियो। लेकिन चलो कौनो बात नाई है, हमरे पतोहे के सिखावत भोरवत ही, तो तोहरे पचन ऐसन न किहो अपने पतोहन के साथे कि सिखाई भोराई के वन्हे घर से निकाल दी, लाई के दूसरे बिटिया बैठा ली अपने घर मा। ऐसन न किहो बाबू, भैया, बहिनी, अम्मा, काकी लोग। और वो तनी खरती बोल दिहन, वही खरती निरहुआ कहत है कि भाग जा मोटकनी, नहीं तो अब्बे तोका चप्पल ही चप्पल मारब। यही नियर के सवाल जवाब होत है बाबू, भैया, बहिनी लोग। ऐसे तोहरू पचन के घर में होत है?